जात बाटे हैं। कल ही ना तेज होइ गया, आज कम से कम ही होइ गया हो नवई दसई दाएं, समझे कि नाहीं? हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में जरूर बतइहें। वैसे आशा करते सब बहुत मस्त होइहें। और तो और भैया रे, आज बहुत दिन बाद हम ब्लॉगिंग करते ही। असल में थोड़ा सा परेशानी रही ना, ब्लॉगिंग ना कर पावत रहे। तो भैया, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें। अब आप सबका डेली हमारा कुछ ना कुछ ब्लॉग देखे के मिले। तो हम पहुँची यही कहाँ, पेड़ के नीचे। बहुत मस्त छाँव बा हियाँ, हरियाली बा एकदम मस्त, कितना अच्छा लागत बा हरा हरा चीज। तो भैया, आप सबका ढेर दिन बाद ब्लॉग हमार देखे के मिले। जौन गलती उलती होए माफ करत जइहें। तो गुन्नू के पापा हमरे मुँह फुलाए बाटेन, पता नहीं केथा बिना, केथा बिना ना आए, वो आप सबका वीडियो में देखे के मिले। जाते उनके लगे। अभी तो हम बाहर रहे हैं, बाहर मतलब दुआरे रहे हैं। अब जाते देखे अंदर बाटेन, बरंडा में बैठा बाटेन। और सब मम्मी पापा रे, पापा हमरे बहुत दूर चला गए बाटेन मुंबई कुछ काम से। मम्मी खांसी के बाटेन, गए बाटेन। बचे हम, गुन्नू, गुन्नू के पापा, दुई जन, तीन जने। और हमारे ननद के शादी हुई है, वो अपने ससुराल चली गई। और भैया रे, धान वान के खेती होती है आप सबकी अच्छी बा कि नाय? वैसे बारिश होत बा, धान के खेती बहुत अच्छी बा हमरे सबके यहाँ। आप सबके यहाँ कैसन बा, कमेंट में जरूर बतइहें। जितना अच्छा मौसम, जितना अच्छी बारिश होए, जान ला बारिश जितना होए उतना अच्छा खेती होत धान के। देखिए धान देखा कितना मस्त हरा भरा बाटे। असल में टाइम टाइम से बारिश होत बा ना, बीच में दो चार दिन बंद रहा और डेली बारिश होत बा, यही से धान वान एकदम मस्त बा। मगर गर्मियाँ कमे ना होत बा, गर्मी धूप उतने ही बा। बारिश होत है तब हो, जब तक बारिश हो तब तक ठंडा मौसम रहे, नहीं फिर वह मौसम आ जाए गर्मी वाला, धूप बहुत तेज होत बा। तो सब वीडियो शूट करे गा बाटेन, हमहू सब अब खाए पी ली तो वीडियो शूट करे जाबे। अबे तो घरे नहीं, घरे से निकलब, फिर जाए वीडियो शूट होए। आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें। चलिए हम गुन्नू के पापा के बोली कि तबे निसियान बाटेन। का बा गुन्नू पापा? का भा का? काहे मुँह ना फुलाए बाटे सुबेरे से? अब का, काहे चला खाना खाए ला, काहे आवत ना बाटे? का खाई खनवा? खनवा, खनवा ऐस बने के चाही ना। कौनो दिन जौन आटे दाली में नून तेज कई देबू, कौनो दिन दाली में नून डाले न रहबू। का खाए? लइ जा खा बटुई पी ले उठाई के। एक दिन ना डाले रहे, कल तेज होई तो हुई भी ना, तू बरबरात बाटे हैं। कल ही ना तेज होइ गया, आज कम से कम ही होइ गया हो नवई दसई दाएं, समझे कि नाय? तो हमन हमार का गलती बाटे? अब तू धीम खाते, अब पापा तेज खाते हैं, तो कैसे हम बनाई बतावा? पापा के हिसाब से बनाई कि तोरे हिसाब से बनाई कि और घरे के हिसाब से बनाई? हमर हमरे गलती रहत है। अरे तो आधा जैसे वो जौन आटे उ खात हन, का बोलत ही, तेज, तो हमार जौन धीम खाई तो ओका आधा निकाल ले, ओकरा बनाई, फिर तनिक नमक बढ़ाए दे, ओकरा एक आध पौआ होई, ये काम खतम। 8-9 बजे तक हमका खाना पीना बनाए के, झाड़ू पोछा कई के तैयार होए के रहत है। जब चार रंग के हम खाना बनउबे, तो और कमो का कम में करब हम। अरे तो और कमवा तो हमहू तो कमवा करते, खिलावत तो ही गदेला। वो गदेला खिलाई कोनो काम है, अब बिट्टी अपने आपे खेलत रहत है। कभी तो तू कम खिलावत है कि नहीं? हाँ, खिलावत है। गुन्नू के मयात हू, पापा की कि मम्मा का? पापा का। पापा के मयात। कब पापा के मयात है। ई का लगा अभी तू? गदेला ऐसन होबे करत है। मम्मी इनका दूध पियावे, नहवावे, धोवावे, लैट्रिन बाथरूम सब साफ करे। जब बाद में पूछा जाए तो के का मयात है बेटा? पापा के मयात है। के तो पापा कमाए खवावत है। पापा कमा के खवावत है। पैसा कमात है तो खावा जात। पापा मरबो तो करत है। नहीं मारी ना। के मारत गुन्नू सबसे ज्यादा? तू। हाँ। हाँ। बाप बिटिया ना एक्के तरह। अच्छा चला खाए ला, तेज बात ना तेज बात, बराबर बा एकदम। अरे तो कैसे हम मान ली बराबर बा, मीटर लगाए के तो नापा नहीं गा है, हैं? का मीटर लगाए के नापा के रहे तबे, हमका अंदाज से पता बा, एकदम सही बा। हाँ, रोज अंदाज से डाला तू, कैसे रोज गड़बड़ाई गया? रोज हम दुई रही, हम रह जाई ना, पापा के हिसाब से बनाई था, अब तोरो हिसाब से यही हो जात, पापा बाटे ना यहाँ, तोरे हिसाब से बनाई। हाँ। वो मशरूम बनाए ही। अरे मशरूम हो तू बना लेबू, मशरूम बनावे बिना ओकर हिसाब से कारीगरी चाही। जौन आदमी जौन आटा टमाटर आलू के सब्जी सही से न बनाए पा, मशरूम बनाए दे। ज्यादा ना बोली ना बोला करा, तनी तू ढंग के बनाया हो तो तू ही हाँ बोली बोलत बेटा। बाटे, हाँ? जे कबो कबो बनावत ना, वो अच्छा बनउबे करत, जे रोज बनात रहत, ओसे पूछा तो ओका पता चले। भैया रे, या देखा गुन्नू का करती है काने में हमरे। बता दे भाई, वाह भाई, मरबो करी है सब तो का जान ले। वाह, आवत दिया, वाह। वाह, फोनवा मा। गुन्नू लिपस्टिक लगाए बाटे। का लगाए हो? काहे लगाओ लिपस्टिक? के कहिस लगावे का? तू लगावा, तू लगावा। हाँ, जो तो महतारी करी है, वो तू करबू। हाँ? गलती बात है बेटा, तू बड़ी खोज दे तो लगाओ, अबे छोट के बात हो। अच्छा, चला जा, निकाला, चेक करी तो है मशरूम बना है कि नहीं बना, जा। चलो ठीक है। तो हमारे कुछ बिखरा, वो दो खाना बना रहे शाम की, तो मन हल्का नमक तेज हो गया। कल सुबह डाले कम हो गया, ये बिना खाने ना खा बाटे। ऐसे सबके साथ हो जात, कबो के धीम हो जात, कबो के तेज, बराबर एक जैसे ना रहा। इनका समझे चाहिए, मगर ये समझते नहीं कुछ। देखा दो जने खेला जाते हैं, हमें दो जने करे तीन तू जने। बता दी खेला तो अब का हुई? गुन्ना? अब का हुई? खेला जाते हैं? बोलो। का खेला जाता है? के? तू। नमस्ते कह लो, नमस्ते करो सबसे। नमस्ते। Good morning. Good morning. कैसे हो? कैसे हो? हाथ निकालो। फिर से बोलो। फिर से बोलो, कैसे हो आप लोग? बोलो, कैसे हो? चलो ठीक है बेटा, अब चले खाना खाए ना। खा के बताइए मन की बात की ना, खा के बारे बताइए।